हाँ, चला हो मैडम जी, चला, आज हमरे घरे रहा, बिहान हम तुहका पहुँचवाए दियब, ठीक है? अरे Mister Old Man, who are you and why me calling this cow disgusting? अरे मोरी माई, तो जवन जवन भाषा बोलत बा, हमरे तो कुछ पल्ले नाय पड़त बा। Hey old man, what are you looking here? का कहियो मैडम, लूकी? अरे लूकी ऊकी छोड़ा, अब चला हम तपता बार दियब, जाड़ा लागत बा ना। हाँ, हाँ, जाड़ा होए लाग अब यारी। Oh no, what are you telling? अरे भैया, ई मैडमवा विदेशी या तो लागत बा अंग्रेजी में हमहू के बात करे के पड़े, तब्बे समझ पाए हमार बतिया। हाँ, तो मैडम, I my बोलिंग कि अभी मैं तपता बारिंग एंड you तापिंग, साथे साथे तापिंग तपता एंड तपता तापिंग और ठंडी जाइंग, ओके? हाँ? अरे बनवारी भैया, ये देखा हो, ई तो छेदी काका दूसर मेहरारू ले आए बियहि के। अरे सारे सुखवा। या छेदी काका, अरे तोहरे तनिको शरम लिहाज नाय रह गए। बुढ़ौती बेरा यह कुल कांड करे के रहि गा रहा। बतावा, 80 साल का होइ गया, मरे वाला टाइम आइ गया तोहार, अब चला तू दूसर मेहरारू ले आया। वह हो देखा, अंग्रेजी मेहरारू। अरे बनवारी बेटवा, यस कौनो बात ही नाहीं ना, तो सब समझत ना यहाँ। अरे बुढ़ऊ, हम नीक के समझत हई सारे, तुहिन सारे परझाए को का बेचारी लइके आए हा बियाह कई के। भैया, ई सार बुढ़वा कैसे सार जुगाड़ लगाए लेस हो? देखत हा, विदेशी मेहरारू सार फंसाए ले आए। अरे बुढ़ऊ, तू पूरे गांव के नाक कटवाए दिया सारे, पूरे गांव का इज्जत सारे माटी में मिलाए दिया तू। ओहो, what are you saying and बोलिंग? हाँ? छेदी काका दूसर बियाह कइ लिहा, लेकिन नेवता नोता खवाया ना। हाँ, नेवता खवावे से बचे के मारा तू मेहरारू भगा के ले आया दूसर आए। ए सारे सुखवा, हम बियाह हुआ ना कइ के लाए है। अब छेदी काका, ई विदेशी मेहरारुआ लइके काहे से टहरत हा तू गौवा भरे मा, माला वाला पहिरे? अरे यार सुखवा, बहुत लंबी कहानी बाय बे। अरे सारे बुढ़ऊ, तोहार कहानी अलगे रहत है। बियाह कई के सारे दूसर ये मेहरारू आया है, ऊपर से कहत हा कहानी। अरे यार बनवारी बेटवा, हम बियाह नाय करे हई। मैडम जी वही मेलवा में हेराय गए रहिन। आज मेलवा जौन लाग रहा वही अपने बजरिया में बड़का वाला। अरे बड़े बड़े दूर दूर से मनई आए रहे, मेला देखे आवत हे, देश विदेश से आए रहे। तो वहीं ये मैडम हेराय गए रहिन, वहीं भुलाय गइन। जा हुए वाली रही तो हमरे लगा आइन, वहीं रोवत रहिन थोरी। तो हम कहेन, "चला मैडम जी, आज हमरे घरे रहा, और बिहान तुहका फिर पहुँचाई दियब दिन मा।" अच्छा, अच्छा, तो ई बात ही बा। चला, उ बात तो ठीक बा, जौन कहत हा, लेकिन ई बतावा, बियाह ना करे तो सारे ई माला काहे पहिने हा दोनों जने? अरे, ई मलवा तो ये नहीं मैडम जी, वही मेला में खरीदे रहे न, तो वह पहिरे रहे न, एक ठी हमहू के दई दिन कि ले तुम भी पहन लो, हमहू पहन लियन फिर। अब बनवारी बेटवा जान्या, मैडम ई कहूँ विदेश के हुए और अंग्रेजी बोलत हैं, हमरे तो कुछ ज्यादा समझ में ना आवत बा। बेटवा तू पढ़े लिखे हा, थोड़ी अंग्रेजी में पूछत हो, कहाँ के हुए मैडम जी, का नाव गाँव बा? हाँ, काहे ना, अरे, हम बीए एमए पास करे है, अब देखा, हम सब पता कर लियब, कहाँ के हुए मैडम। हाँ, तनी बात कइके पता करा तो बनवारी बेटवा, वही हिसाब से इनका बिहान पहुँचावे के बा। हाँ। बनवारी भैया, हमें तो लागत बा ई मैडमवा चाइनीज या। देखत हा एके गला वाला कैसे बा? सारे रातिन देख लिए मनई तो डेराई जाए। ए सारे सुखा, चुप रहते हैं। अरे सुखऊ, पहिले आपन मुँह देखा तो दूसरे के सारे मजाक उड़ाया। अरे वो अपना बांदर जैसा है और दूसरे के सारे मजाक उड़ावत है। बनवारी बेटा, मैडम से बतिया करा हो, देखा पता लगावा का नाव बा, का गाँव बा, कहाँ से आए हैं। हाँ, रह जा छेदी काका, रह जा, पता करत है। तो madam, my name Banwari, Banwari Pandey. I am BA, MA, PhD pass. I my अंग्रेजी बोलिंग फर्राटेदार। तो what is your name? Oh, you telling me my name? हाँ, हाँ, madam, what is your name? Tina, my name is Tina. No, madam, no Tina plastic, no कबाड़ी वाला I am. I पूछिंग what your name, what is your name? Oh, mister, I am telling you, my name is Tina. अरे बनवारी भइया, हमें लागत बा मैडमवा का नाव टीने बा। विदेशवा में ऐसे नाव हुआ था, जानिया। Oh, I am समझिंग, I am समझिंग। Your name Tina is. Yes, yes. हाँ, हाँ, बनवारी बेटवा, और पूछे रहा, पूछे रहा, गाँव पतो पूछ लिया। हाँ, तो मैडम जी, कहाँ से you are आइंग एंड कहाँ को जाइंग? Oh no, what are you telling me? I not understand. Stand? अरे बनवारी बेटवा, मैडम जी हमें जन स्टैंड के बारे में पूछत हईन, तोरे साइकिल में स्टैंड बा कि ना, बताई दिया। अरे मैडम जी, माई साइकिल में स्टैंड हैंग, नवा नवा स्टैंड लगाइंग है। अरे अरे बापा ई, अरे ई कौनो दुनिया के नंगाई आइ गे बहिया अपने गाँव में। अरे चुलबुला के माई, ये विदेशी मैडम जी हुए, एक ठी वही मेला में हेराए गए रहिन, तने छेदी काका लेके चला आए। वही नाव गाँव पता करत हई हम, अब अंग्रेजी में सब कुछ पूछे के पड़त बा, तो में टाइम लागत बा। अरे मोरी मैया, विदेश से मेला देखे आए रही बेचारी, हेराए गए। ओहो, कौने देश के हुई? कुछ पता चला कि नहीं? हाँ, हाँ, वह पता करत हई रे चुलबुला के माई, रह जा, थोड़ी टाइम लागे। अरे चुलबुला के बप्पा, तू तो एमए बीए पास है, हाँ। अंग्रेजी तुमका तो अबे का फराटा वाली, पूछते ना अंग्रेजी में। हाँ, हाँ, चुलबुला के माई, पूछत हई, अंग्रेजी में पूछत हई हम। हाँ तो मैडम बतावा, what is your गाँव का नाम एंड कौने जिला, what is your जिला का नाम? Oh God, what are you telling me? I don't understand your voice. Oh no, what? अरे मैडम जी, का भा, काहे रोए लागियो? अरे भैया, कुछ ज्यादा अंग्रेजी तो ना मार दिहन हम? हमें लागत बा हमार अंग्रेजी आई समझ ना पावती बा पूरी। हेलो मैडम, हेलो मैडम, इधर देखी। I am पूछिंग where, कौने देश से you are आइंग? What is your देश का नाम? बताएंगे मैडम, बताएंगे मुझे, मैं आपको पहुंचाएंगे your देश। अरे वाह चुलबुला के बप्पा, गजब का अंग्रेजी तुम तो बोलत हा, मजा आइ गए। अरे बनवारी भैया, देश के पूछत हा राजू, देश का अंग्रेजी में तो कुछ कहत होई है। अरे हाँ रे सारे सुखा, देश का अंग्रेजी का हुआ था? कटरी, नहीं, कंटरी, हाँ, हाँ, कंटरी। हाँ मैडम बताइए, what country से you are आइंग? You mean country? हाँ मैडम जी, वह है country, country. What your country? I am coming from America. In this India, I was seeing the place में fire. अच्छा, अच्छा, अमेरिका से आया है? Yes, yes, America. रहि जा, या काटू बुढ़ाऊ, कहाँ आया तू? रहि जा, आज तुहका बताई थी हम, हमरे जीते जी, तू दूसर मेहरारू लइके आया है। रहि जा, या काटू, तुहका भगवती माई पकड़ाई बुढ़ाऊ, बुढ़ाऊ तुम पागल हो गया हो तू। अरे काकी, ई कहाँ बेलना वेलना लइके चली आई तू? अरे बूढ़ा, ई का बेलना वेलना लइके कहाँ दौरिया है? बुढ़वा तोहरे ताई बेलना वाला आवत है। रह जा, हमरे जीते जी दूसर बियाह करके आया है तू। अरे नाही बूढ़ा, हम दूसर बियाह हुआ नाही करके आए है। अरे काकी शांत होइ जा, शांत होइ जा, कहाँ तू पकड़ानी है झूठा है। अरे छेदी काका दूसर बियाह हुआ नाही करके लाए है। ये कौनो विदेशी मैडम हुए, ओई मेला में हेराय गए रही तो उन्हीं लेके चला आए हैं, तहन पहुँचाए नहीं है। हाँ? फिर अरे दुल्हनिया, गाँव में तो कुल हौफा उड़ाए है कि छेदी दूसर मेहरारू ले आए हैं। ए, तुहू काकी बेलना लइके दौरी चली आई हुआ है फर्जी अफवाह सुन के। मैडम जी का आज लेके आए हैं गाँव में, बिहान पहुँचा दिया जाए हमारे सब। अरे बनवारी बेटवा, दुलहिन तोहरे सब ना होते तो आज तो बूढ़ा हमें गिराई दे होती नहीं।